हाँ भैया, बुजुर्ग आदमी रहे, हाथ जोड़ के कहे रहे, उहे हम इनका न्योता देत रहे। नाहीं, पहुँचा जाए न्योता खा, लेकिन भैया वही जगह न्योता जाए मन नाहीं कहत, जेकरे घरे ऐसा घटना घटी रहा था। दूसरा बतिया तो खैर तुहूँ सही कहत है यहाँ भैया। गरीब आदमी यहाँ कहाँ से हमरे भाई खाना, यह है काम तेरह पूड़ी थोड़ा कम खाए जाइत है। नहीं, गरीबन किया मना कर देते भैया, आप 13 जने खवावें और 13 जने में मुक्ति ले लें, ढेर पंचौरा ना करें। और चलें भैया, फिर आपो हमहू चलते हैं, इनके दू जने हैं सारे मूर्ख, इनके बकताई पे ना रहा। सुन ले डरमुआ, हम चलते हैं। कल न्योता खाए जाए का है? चाचा। हाँ बेटवा। बात तो नंबर एक के कहि के गाऊ, हमरे करेजवा में हलि गे बतिया। बात तो एकदम सही कहत हा, एक नंबर के बात कहि के गा हा। हर ब्राह्मण के दिमाग में ई बात होए के चाही कि अगर गरीब है तो 13 बाभन खाए के चाही, अगड्ड ना खाए के चाही। एकदम बिल्कुल बात सही कहि के गा, हमरो दिल पे लाग गया है ई बात। बात तो सही कही, ज्ञान तो बहुत बढ़िया दीस, मगर वो सार खाऊ भीरे आए, हर जगह पहुँच के घुसाए रहत है। तुहूँ ससुर एक बकलोल साथे।